और दुआर मुहार बहारी डाई, हम बर्तन मांज लेहन, अब दुनू जनी चलते ही मिलके खाना बनाए लियब, एक जनी सब्जी काट लियब, एक जनी मसाला पीस लियब। अब तुसे का बताई बहिनी भैया हरे, हाँ बुढ़िया जौनी है सिलिन पे मसाला पीस के खाना बनवावा थी। कहिए सिलिन पे मसाला पीस के तो सब्जी बनावा। कहियो कहियो बहिनी भैया हरे ना पीसे के मन का तो बूढ़ा से कही कि अम्मा लाई दिया, 5 रुपए के लाई दिया, 10 रुपए के लाई दिया, लेकिन हमार बुढ़िया लाए ना मसाला। कहिए ये सिलिन पीस के ये बनाओ। तीन चार दाएं बूढ़ा से हमसे मसाले पीसे के ताईं लड़ाई होइ गया है। हमरे बूढ़ा जइहे बाजार, बाजारी से खड़ी धनिया ले आई है, हरदी ले आई है, काली मिर्च ले आई है और मिर्चा ले आई है। कहिए ये सिली पीस डावा, यही से बनावा। सिलिया पर के मसाला पीसा रहा तो सब्जिया हमें बहुत नीक लागत है। बहिनी भैया रे, तुसे सबई से बाद में बतलावे, जाई बर्तनवा मांजे आई, लई जाई धई आई, ललकी बनावे खनवा। दखिनहा जिज्जी, बर्तनवा ना धोए भई अबहीं, चूल्हा बार के लखत ही, सोचन लई आओ तो दहनवा धरित, पहले चौरा बनाई लीत, तो सब्जिया बनाई, फिर रोटी बनाई लीत, बूढ़ा भरे का। माई डाल ललका बर्तनवा, खपड़ा लाए, बालू लाए, रगड़न तो जाए के छूट। इतना जारी डाए रही हूँ संझा के कि मांजत मांजत छूटत नाय रहा। अबहीं तो कौनी जतन छोड़ाएन हम। हम काव करी हो? एमा हमार कौन गलती है? अब बूढ़ा बड़ा बड़ा काजन कौने जमाना के बर्तन धरे आए। अब जौन बर्तनवा आए, वही तो खाना बनउबे। यो बूढ़ा टूढ़ा मरे अगर ज्यादा गुस्सा लगवाइए, अपना तो मांजे के नाय पड़ता है। और फोर फार के गाँव में आवत है बर्तन वाले, वनही से बदल के हम ले लेब दूसर बर्तन। अच्छा लाओ, ले चली हम बर्तनवा हो, चली धरी दहनवा। नाय हम लकड़िया बार के आई है, माई चैलवा सब बरी जाए न सही। ऐसे लकड़ी फाटा ना है। छानी में कई बरियर टूट रही, वह कलुआ के पापा से चिराई के वह लगावत है। चार छह चैला और बचा है, और अब लकड़ी पकड़ी है ना। देखा केथुआ से खाना पीना बनात है। चलिए ले चला थी, पनिया भर लिया ठौरे में। अब दू ठौरे हम ले चलते हैं, एक बाल्टी पानी ले आवत है। ये दखिनहा, मोटकी कहाँ गई, ना देखाती है? ये बूढ़ा, का जानी कहाँ गई मोटका? हमें कौन पता, मोटका हमका बताए कि जाती जहाँ जाती। गए भैया केहू के दुआरे, केहू के पाए गए बैठ के बतलात है। ऐसे का करे कहे उनका? तू का, मोटका का का करे इनका? हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, सही कहती है। का करा थी मोटका? वैसा हमरे सबके साथे कुछ कराए नहीं है मोटका, तो दुबराए न जाई है। यही झार में रहा थी। ओ बहिनी दीदी मिल गई है, यही बतलात हुई है। अब का करे इनका है उनका? हमारे दुखरा रुआ है, ललका के दुखरा रुआ है। अपन ये बतावत हुई है। मोटका पतोहिया के बहुत महात हूँ, का पतोहिया तोरी ताईं बड़ी नीक है, तो हमरे सब इसका पूछत हूँ। जा हेर ला मोटका नौका, ला खाना वाना दे दिया खाए। तना मोटकी कहाँ चली गए? यही सड़किया कोरिया मुँहा कई के बैठी है, दूर दूर तक नाय देखाती है कि कहूँ देखाई जाए। बाजार हाट गए हुए तब तक चली नहीं आवत। देखता बहिनी भैया रे, बुढ़िया वही मोटकी पतोहिया के ताईं मरी जाती है, वही मोटकी पतोहिया के लखती है। अबहीं खाए पिए नाय ना। ये दखिनहा, हियाँ, हियाँ बूढ़ा के देखो, कैसे सोच में पड़ी है, जैसे इनका कुछ हेराई गया है। हाँ, ललका, बुढ़िया तुमसे कुछ कहती है का? नाहीं दखिनहा, देखती है, सारा काम करके छुट्टी पाएगा, खाना वाना सब बनी के। अब बूढ़ा टेंशन में देखाती है, हियाँ आए के बैठी है दुआरवा। दुआरवा लखती है मोटकी पतोहिया का। वही अन्न पानी नाय करी है, उसके रोज खर खर मिटाव कर लिया थी। ए ललकी, चुप रहो, आज बूढ़ा के और मोटका का झगड़ा देखा जाए। बुढ़िया गुस्सा नहीं है और मोटका जौन बहुत अपने सब पर लगाए रहती है, का कैलिया, का कैलिया, घरे कुछ करौती ना, भाग भाग फिरती। आज बूढ़ा के और मोटका के देखा जाए। ए, खड़ा रहो रे दखिनहा, बूढ़ा तो सड़किया पर ये मुँह कइके लखती है, और मोटकी यही रे मुँह कइके आज देख जाए, कहूँ एक लुकाए के देखा जाए, तो मजा लिया जाए बूढ़ा के और इनके लाडली पतोहिया के। हाँ ललका, सही बात है, वही तो कही तू। ए दखिनहा जीजी, मजे मजे बोला, नहीं बुढ़िया बस सुन ले। ए, चलो वही मोहरा के पिछवा लुकाए जावे जाए, तो वहीं से देखा जाए। वही देख देख के मजा लिया जाए। देखा ताजे सास पतुआ का करत है। ये बूढ़ा मोटका के ताई मरी जात है। अब्बे मोटका के और बूढ़ा के आमने सामने टक्कर होए यार। ए दखिनहा, चली आओ चुप्पे से। मोटकी, ई भैंसिया, ई धौली, देखाए नाय परत है। का जाने केहू के जाए के बैठी है। ई केहू के टीवी और वीसीआर देखत है, मोबाइल सोबाइल में बाज गया है। इनका भैंसिया का काल्हिन कहेन ही कि हम बार धोए ही, हमरे मूड़े में तेल ठोंक दिहो, हमार मूड़ सनसनात है। लेकिन ये भैंसिया अनानी नाय। बस भतार काटा वही में हिस्सा बटावे जाना थी। अब्बा उनका दोनों का कौनो चीज लाके दे दिया बा, तो वही में दौड़ी है कि हमारा हिस्सा है, हमहू अब हमहू खाब, तीन पत्ता लावा करा, आ तीन चीज लावा करा, तीनों जनी के दिया करा एक एक ठी। नाहीं ना भतार काटा की किंची वो रखी जाए हमरे हमका। पिछली बजरिया का दुइ जोड़ चप्पल लाएन है, आ इनके रहा मोटकनों का, वही के ताईं खूब नंगाई मचाई। अरे बहिनी, इनका कला देखे तो भगवानो हारी जाए। ये खूब नखड़ा भारी गायन, फिर दूसरे न दिन एकरी ताईं मोटकी का दूसर चप्पल खरीद के लइके आए नवा। के मोटकनों के मारा मजा नान कि उन्हन दोनों कुछ दइ दी हम। जैसे देख ले वैसे खइया शुरू करे। लेकिन भतार काटी कब्बो नान कि ला हमार गोड़ हाथ मीज दिए, हमार धोती कपड़ा छाँट दिए। अब भतार काटा हमसे लइ लेइहैं कुछ, उनका दइ दिए, कुछ ना दिए। जब हमरे देही दशा का नाई ना, गोड़े हाथे का नाई ना, तो हम इनका कुछ ना दिए। आई जाती भतार काटा, तो उनका एक काम और बताई। मिर्चा लगाए के आई है खेते में, जाए ओका पानी छोड़ दिए। आज मुरारी के इंजन चला रहा, बाल्टी बाल्टी पानी भर लिए और लइ जाए के सब मिर्चन पे पटियाए दिए, पानी छोड़ दिए। फिर मोटकी दिखाई पड़े तब है तो। ये दखिनहा, वह मोटका आई गई, ये का जानी अपने सब देखी तो ना कि हियाँ लुकानी है। ये दरवाजा के बिचवा में हाथ काहे से देख लेंगे। ललका चुपचाप खाली ऐसे देखे जा बस। आज तो मजा आए बूढ़ा के और मोटका के। बूढ़ा बहुत मारा थी मोटकी पतोहिया का अपने। कहिया हमार मोटकी पतोहिया बहुत काम करा था। सब तू सबही ना आई रही, तो वह सब संभारे रही। जब हमसे ललका कुछ टुन पुन हुअत रही, तो बूढ़ा तुरंतै कहा है कि हमार मोटकी पतोहिया बहुत टहल करत रही। हरदम हरदम ऐसे बूढ़ा कहे कि तू दुइ जनी जब से आए, तब से उ कुछ करत ना है, और सब काम कइ डालत रही, घरो कइ लिए, बहरवा कइ लिए, हमार गोड़ा हाथ मीन दिए, धोती कपड़ा छाँट दिए। त ऐसे बार बार कहा थी कि काटे पीटे के जब होइ जात रहा, तो 3 बजे रात के उठत रही मोटकी, उठ के बनावे, ओकरी बाद जाए खेते, गेहूं धान काटे के होए, सब काट के धइ दियत रही अकेले। आज बूढ़ा के पता लागे जौन मूड़े पे चढ़ाए हैं, मूड़े पे चढ़ाए हैं, मोटका जौन है, चुरकी पे चढ़ के मूतत ही है। खाली ललका तू चुपचाप यहीं देखो बस। दखिनहा, तुम कैसे कहा थे? अच्छा ये ललका, दांत न काढ़ो, नहीं मोटकी के कनवा बहुत तेज है, ये फुसुर फुसुर बतला, तब सुनी जात है। अरे तनी देर होइ गया, अबहीं मोटका ना देखाई पड़े कि जाई, घरा चली जाई। ए बूढ़ा, इधरिया लखा, बहुत गरियायु कब्बे से, सब सुनत ही यहीं खड़े खड़े। आई गई मोटका, कहाँ चली गई रही? लागत रहा घर लौट के अउबे न करबू तू। हाँ, आई गए न बूढ़ा, का का हमका गरियावत यहाँ? सब हम अपने काने से खड़े खड़े सुनेन। गरियाव भैया मोटका, कहाँ चली गई रही? दुआरे मुहारे ना रह सकतू, हमरे लगे ना रह सकतू। और तुमसे कलिए कहन कि हमरे मुड़ा में तेलवा ठोक दियो, तो कही हाँ हाँ अम्मा ठोक दिया भाई। आज सबेरे से गायब भई बाटी। का करी बूढ़ा, कहूँ हम जाई ने, ये घरा लेके बैठी रही। तेलवा संझवा कही कि ठोक दियो, तो हम तो कहे कि ठोक देबे। अब बेटे मियाँ हम भुला गए, तो हमार कौन गलती है? हे बूढ़ा, जब हुआ तब हमका मोटका, हाथी, भैंसियाऊ हरदम बनावा करत हू। हम कुछ बोली त नाय, चुपचाप सुन ली थी। सोची थी कि हमार सास हुए, लेकिन अब बहुत होइगा, बहुत बर्दाश्त करेन तोहार। अब हमका भैंसियाऊ, धौला, हाथी ना कहियो। तब का कही मोटका भतार काटो, जब कमवा कई जावा, काहे के हम बोली? कुछ ना बूढ़ा, हम चली जाते ही नैहरे, बस। न तोरे आँखी के सामने रहबे, न तोहे देखाबे, और न हम तोहार सुनब भैंसियाऊ, मोटका, धौला कहबू तो। हमहू चली जाते ही आराम से रहबे, और तू आराम से अपन रहो। जब हुए बूढ़ा, हमका उल्टा सीधा मोटका, हाथी ये कह के गोहरइहैं, कब्बो पतोहिया न कहे होइहैं हमका। ए ललका, देखा बजिया उल्टी पर गए, जौन सोचा गवा कि मजा लिया जाए, अब मोटका जीजी नैहरे के ताई तैयार होइ गई कि नैहरे चली जाब। अब नैहरे चली जाइए तो अपने दुइ जनी के सारा काम करे के पड़े, घरे करबू, बहिरे से लावे पड़े सब कुछ। अरे ताई मोटकी गुस्सा आई गई। आई बूढ़ा काहे गुस्साबे? भैंस होई भैंस, भैंस हाथी बनौबे करत हू, हमरे गुस्सा ना लागत। कुल मिलाए के अब हम जाते ही नैहरे, आपन रहो। हे मोटकनो, तू गुस्सा आई गई हो? हम तो तुम्हें प्यार से दुलार के मारा कही थी मोटकनो, मोटकनो। हे बूढ़ा, अब चाहे गुस्सा से कहा, चाहे प्यार से कहा, अब हमरे गुस्सा लाग गए, जल्दी से गुस्सा ही तो नहीं, अब गुस्सा लाग गया है तो बिना नैहरे हम गए हियाँ रुक ना सके। जात ही हमरे मुरारी अइहैं तबे हम लौट के आउब, आउब ना, रहा आपन। बहिनी भैया रे, हमार मोटकी पतोहिया रिसियाई गए। मोटकनो ना जा, तू फिर ना हुई घरा का? तू का मोटका कई दिन तो तू रिसिया के भाग जाती है नैहरे? कई दिन नैहरे में रहबू? भैंसिया बच्चा देहे है, पड़िया बूढ़ा के हड्डी न हड्डी है, भैंसी के दूध गाय नाहीं पउती, हमहीं न लगाई थी। अब भैंस बच्चा दे देहे है, अब रहबे तो हमहीं से लगवइहैं, और चली जात ही नैहरे तो अपन जैसे मन कहे तैसे लगउबे करिहैं। अब भैंस लगावे लागी थी तो मजाल नाइन कि कहूँ रिश्तेदारी, बहिनी बहंदुआ किहाँ, नैहरे, कहूँ मजाल नाइन कि चली जाई। जाबो करी तो सबेरहिन जाई लगाई के भैंस और संझा के फिर चली आई। यही के ताईं बूढ़ा मारे सोचत ही है कि जाए ना नहीं भैंसिया के लगाए, हम रुकब उकब ना। ए मोटकनो, जा ना, चला उनके तोरे चाची किहाँ, सोंदरा बैठा है, चला जौन करधनिया कहत रही तोहार बदलुआई दी। जा ना लकिन, तू जौन कहबू उहे करबे ना, गरियउबे ना मोटका कहबे अब बस। और बजरिया जौन कहा लाई दी, लेकिन जा ना। हम माने वाली मकई नाहीं, हमरे गुस्सा लाग गए तो लाग गए, अब रुकब ना। अब बूढ़ा होशियारी से आई है हमका लौटावे। जानते ना सबही भैया बहिनी हरे, इनके भैंस बच्चा न देहे होते, ओहे लगावे गर्ज न होते तो बूढ़ा न लखती हमका। ना जा मोटका ना, हम गरियाउब ना, ना मोटका कहब तुम्हें। मोटका चली जाती है, मोटका एक्को बार हमरी ताईं नाहीं सोची, हम इनहीं के ताईं मर जात ही, लेकिन मोटका ना भतार काटा एक्को बार ना सोची कि हम चली जात ही, बूढ़ा के का होए। एक्को दाईं मोटकी घूम के ना लखिस हमका। हे अम्मा, काहे के रोवती है? हे अम्मा, का रोवती है? मोटका जीजी चली गई नैहरवा, 2 दिन 4 दिन रही, फिर चली आई है। अब तू ऐसे रोवती है, केउ नैहरे न जाए? नाहीं दखिनहा, हमका मोटका लखबो नाहीं भई, एक्को दाईं ना घूम के लखी, पीछे मुड़ के ना देखी कि हमार बुढ़िया रोवती है, हम मान जाई। तो चल अम्मा घरे, अब रोवा ना। अगर भैया बहिनी हरे हमार वीडियो ना पसंद आवत होए आप सबका, तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कइ लेइहैं भैया बहिनी हरे। और भैया बहिनी हरे सब्सक्राइब करे न भुलायो। भैया बहिनी हरे, ई वीडियो मनोरंजन के लिए। राम राम बहिनी भैया हरे।